पहचाने भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। ऑफिस तेने छुट्टी लेके लिए, अपने काम तेने छुट्टी लेके लिए, आपके यहाँ अपने मालिक तेने, अपने बॉस तेने बड़ा झूठ बोले के पड़त है, बड़ी मिन्नतें करे के पड़ती हैं, तब जाके यहाँ छुट्टी कहूँ मिलत है। लेकिन छुट्टी ले मइहाँ बीरबल सबते आगे रहें, उनका तनको बहाना नहीं बनावे के पड़त रहे और छुट्टी पट्ट दे मिल जात रहे। जब कबहो बादशाह अकबर कोई सवाल पूछें, बीरबल कहें, "हुजूर, ईका जवाब ढूंढे के लिए हमका 4 दिन की छुट्टी चाहे।" अकबर कहत रहे, "जाओ, 4 दिन की छुट्टी ले लो और ईका जवाब ढूंढ के लाओ।" जबकि बीरबल के यहाँ जवाब तो पता ही होत रहा है, खाली 4 दिन में घर मा पहुड़त रहें, आराम करत रहें, घूमत रहें और चौथे दिन जाए के यहाँ भैया जवाब बता देत रहें और महाराज खुश हो जात रहें। तो उनका छुट्टी लेवे के कोई बहाना नहीं बनावे के पड़त रहा है। हंस के महाराज खुद छुट्टी देत रहें, "जाओ तुम ये जवाब ढूंढो और 4 दिन की लो चाहे 6 दिन की लो।" बीरबल खूब ईका फायदा उठावत रहें भैया, छुट्टी ले में बड़े आगे रहें। कोई सवाल फंसे, बस अकबर पूछें, "बीरबल बताओ, ईका उत्तर बताओ।" तो बीरबल कहा, "ईका उत्तर ढूंढे के लिए हमका 4 दिन की, 6 दिन की, जै दिन की बोल दें, छुट्टी चाहे, कतना पैसा चाहे, सब मिल जात रहा है।" खूब मौज करत हैं बीरबल। बाकी भैया पहचान तो गए भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।